बोलता चूड़ी हमार, काऊ कहे कंगना, सुन ए सजन आजा हमरे अंगनवा। देखा, ई हमार देवरान हुआ देवरान, हम दिन भर खटी और ये माई रिल्ला बनावत बाटी आई के घर का पिछुआरे। एक ठो तो बन गई रील, एका पोस्ट कई दी, ओकरे बाद दूसर बनाई ली थे। देख लिया हमरे घर का अत्याचार, अगर हम तनी भर मोबाइल लेके बैठी जाई थे, तनी भर सोची ला कि ला हमहू इंस्टाग्राम पे वीडियो वीडियो डाल के फेमस हो जाई, जैसे मोबाइलिया उठाई थे तैसे बुढ़िया का जनी कहाँ से टपक पड़ा थी और बरसे लागत थी हमरे ऊपर। यन्हे देख लियो हमरे देवरान के, 2 घंटा से काम धंधा कुल बर्तन सर्तन छोड़ के आई के रिल्ला बनावत बाटी। अब नाई बूढ़ा के हियर खुअत बाटे कि मार छोटकी पतोहिया कहाँ बाटी। हम जैसे तनी भर अखिया बिस्तुर होई थे तैसे हियरे लगिहे, कहाँ गे बड़की, कहाँ गे बड़की, हई करे के बा, हऊ करे के बा। दाल बिना भात के, भातार बिना रात के, मनवा न लागता। हे राजा हो, करो न वीडियो कॉल, कि देखे के मन करता। हे राजा हो, करो न वीडियो कॉल, कि देखे के मन करता। अच्छा, इनका खान हमार देवर बबुआ जैसे सत्तियार बम्बई में बैठा है, इनके लगे वीडियो कॉल कई के इनसे बतुआए। रुकी जा तो, इन्हें बताई था हम। कहा है छोटका है? का भे जीजी? ई बताओ छोटका, तुहे बस खाली रीलवे बनावे का सूझत है? काम बूत घर में नाई बिलगात है का? काम तो हम कुल कई के आवत है जीजी, बनाए खियाए मार धोए के कुल धई वई के आवत है, कुल काम करे के बाद हम आयन है यहाँ पे। अरे बनाए खवाए के मार धोए लिहू, छुट्टी मिल गए, ओकरे बाद नाई देखे के चाही बर्तन सर्तन निकला बा कि नाई निकला बा, चली धोए धाए लिए चिकन मुकन किए रही घर दुआर, जानो के आवे तो देखा तो कहे हाँ इनके दू दू ठो पतुआइन घर दुआर चिकन मुकन रहत है। जा बर्तन पूरा रसोई में पड़ा बाटे, बटोर के कुल माजो जा। सब है तो खाए लिया रहा खाना पानी जीजी, मार धोए दिया रहन, तो फिर कैसे कुल जुठिया होई गए? तो केहू का मने होई गए हुआ, केहू ने दोबारा खाए लिया हुआ दादा। ई मेर बोलत बाटू जैसे खाहू पीहू पे पाबंद डाल दिए बाटू कि एक दाई खाए लीन मार धोए ली तो दोबारा नहीं खाए दिए बुका। अच्छा, अच्छा, ठीक बाटे जीजी, हम जाई थे धोए ली थे। लगाई दिहन काम पे, हैं? फतार काटा मार धोए ली, छुट्टी मिल जाए के रिल्ला बनावत बाटी, रिल्ला। यहाँ 10-10 दिन हो जाला हम इंस्टाग्राम पे अपने पोस्टे नहीं कर पाए थे वीडियो वीडियो। आ इनका एक दिन में तीन तीन चार चार ठो पड़ा था। हैं, जुठिया बर्तन नहीं रहा, हम कुल जुठिया कह दिया ना। जाए के माजे धोए, हम चले अब इंस्टाग्राम पे अपने वीडियो बनाए ली। आहा, मोबाइलिया तो हम अपने कमरा में छोड़ दिए रहन चार्जिंग लगाई के, जाए ले आई। अरे देवा रे देवा, बड़ी तेज घाम है। गए रहन बजारे दादा, छोटका पतोहा कहत रही अम्मा रोज के पहिने खरती साड़ी ले आओ, तो वह गए रहन आने। आ हमरे दुई दुई जनी है तो अब छोटकी खोड़ी ना खाली लाइब, दोनों जन के ले आए है, एक एक ठो साड़ी ले आए है, दोनों जनी के बलाए दी था, जौन पसंद हुए अपन दोनों जनी ले ले आए। हे बड़का छोटका दुलहिन, का हुए अम्मा? अरे दुलहिन आओ तनी काम बाटे। उ कैसन झोराम का हुए अम्मा? कहूँ गए रही का? हाँ दुलहिन बजारे गए रहन। उ छोटकी दुलहिनिया कहत रही कि अम्मा साड़ी नाई बाटे रोज के पहिने का, तो उहे गए रहन आने बजारे से। तो एक ठो तोहरे खरती लाए है और एक ठो छोटका खरती लेके आए है। अच्छा अम्मा, हमरो खरती लेके आए हो? ला अम्मा तो झोरवा हेरेन दिया तो देखी तनी तो कैसन लेके आए हो अम्मा, देखी तो। तो आवे तो छोटकियो के हुक बलाई दी, दोनों जनी फिर देख के आपन ले लियाओ। अरे तो बलाओ ना, हम कहाँ कहा थे कि ना बलाओ, बलाओ लाओ तब तक हम देखी कैसन बा सड़िया लाए हो। क्या दुलहिन ले देखा। अरे अम्मा बड़ी सुंदर सुंदर कलर लाए है। अरे अम्मा बड़ी सुंदर लागत बाटे सड़िया। है गुलबिया कलरवा तो हमरे ऊपर खूब जची। हम तो इहे लियब अम्मा। अरे रुक जा बड़का, तनी छोटकियो बलाई दी, उहो पसंद कई के ले लिए। आखिर उहे तो कह रही कि हमें चाही। ए बुढ़ंचा बहुत छोटकी के माला जपत बाटी। हाँ, देखो ई, मने हम पसंद कई के ले लिहन, एक ठो तो कहा थी रुक जाओ। मने छोटकी मंगाई तो का वो नहीं पसंद कई के ली है, हम ना ले सकतन का? छोटकी, ए छोटकी दुलहिनिया। का हुए अम्मा? अरे दुलहिन जौन कहे रही सड़िया लावे का, ले आई, देख लियो, इमे से जौन तुहे पसंद हुआ ले लियो। देखी बड़की जीजी, देखी कैसन लइके आई अम्मा सड़िया। तो देखती हूँ नहीं, हाथों में लिए है, अब का हाथों में लइके देखबू तब्बे देखबू का? देखा कैसन छनछनात बाटिया बड़का, मने उहो तो पसंद कई के लियाई, बड़की आए बाटिया नहीं सोचत ही कि कुल हम ही लियाई जौन लियाई। ले ले दुलहिनिया जौन तोका पसंद हो छोटकी। बड़की जीजी ये गुलाब। गुलबिया वाला हमें दे दियो, ई हमरे सुंदर लागी ऊपरा, वैसे भी कलर हमरे नाई बाटे। हाँ, ई कलरवा नीक लागी, डिजाइनिया एकर ब्लाउजो के नीक लागत है। ए, इहो ले लियो, इहो, इहो तोरे ऊपरा नीक लागी बहुत, लिया। अरे, ई बड़की जिज्जी का होई गए? ले जा दुलहिन, ले जा, तू दूनो धइ लिया, आ जब मंगिया तो दियो, नहीं तो तू पहिन डारू, ले जा, जा। उनका बहुत चिनमिनी लागत है, मोटको का। ऐसन छनछनाई के मोटको चली गई। अरे, छोटकी कहे रही कि हमें साड़ी चाही, लइके आइ गइन, दूनो जने खरती ना लाए होतन, खाली छोटकिया के लाए होतन, तब का करती? हम तो सोचन चला दुइ ठू पतुआ ही तो दूनो जने खरती एक एक ठू ले जाई, लेकिन संतुआ खनाए रहत है ई मोटकी का, सोचत ही कि कुल हम ही ले आई जौन ले आई। कौनो भी चीज अब बूढ़ा लइके आवत ही त दुई हिस्सा लागत है, दुई। नाहीं त पहिले रहत रहा शादी के, चाहे जौन लइके आवत रहिन, कुल हमार रहत रहा, हमार। लेकिन ई जब से छोटकी आए बाटी ना, अब त जैसा बंटवारा होई गा बाटे, बंटवारा। कौनो चीज हमें अपने मनपसंद का नाहीं मिलत है। केतना ही अच्छा रहा पहिले, जब ई छोटकी नाई आ रही त बूढ़ा चाहे जौन चीज लइके आवत रही, खाए से लइके पिए, पहिने, ओढ़े के, कुल चीज के लाई के हमरे हाथे में धरत रही कि मोटकी ले, आ हमहू आपन अकेले खात रहन, पियत रहन, डुडुआत रहन। लेकिन जब से ई छोटकी आए बाटी ना, तब से बंटवारा हुए लग, हर एक चीज में बंटवारा। ई हमसे बर्दाश्त नाई हुअत बाटे। जैसे पहिले हम ई घर पे राज करत रहन, उ राज पावे के लिए ना अब हमें कुछ ना कुछ उपाय करे के पड़ी, कुछ ना कुछ करे के पड़ी कि छोटकी यहाँ से चली जाए और फिर से हमार राज पाट आई जाए। लेकिन ऐसन हम काव करी कि छोटकी चली जाए और बूढ़ा हमें जाने माने और चाहे जौन चीज लइके आवे, खाए पिए से लइके पहिने ओढ़े तक के कुल हम ही कटियाए, हमरे कुल रहाए। कैसन छोटका का हिम्मत देखाओ, हमरे हाथे में से साड़ी ले ली गुलबिया, जबकि बूढ़ा का हम बोले ना कि हमें नीक लागत बा, हम लियाबे। छोटकी ले ली, सक्को जबान बूढ़ा बोली नहीं। घबराओ ना बूढ़ा, घबराओ ना, ऐसन कुछ करब ना कि तू ही भगैबू एन्हे। हाँ, बहुत सास पतुआ में प्यार भय बाटे ना, ई प्यार में ना हम कीड़ा पड़ाए ना तो हमारा नाम फलानी नहीं। हाँ, ले जाई बूढ़ा का पानी दे दी, पी लिए, इतना गर्मी में सी आवत बाटी थकी हारी। ए छोटका हे। का बे जिज्जी, कहाँ जात बाटिउ? कहूँ नहीं जिज्जी, है अम्मा का पानी देवे जात रहन, बाजारे से आई ही ना तो हम कहन दे दी, प्यास वास लाग होई। अरे छोटका ला, हम ले जाई दे दी थे, तू जा अंदर दूसर कोनो काम कर लो ला। ठीक है जीजी, लियो दे दियो अम्मा के पनिया, अपन ही दे दियो, लियो। हाँ, हम दे दी थे। छोटका के ना बूढ़ा के नजर से गिरावे के लिए ना अब हमें ई पानी में ना कुछ मिलावे के पड़ी। एक काम करी थे, अपन बरवा तूर के डाल दी थे। हाँ, जानो बूढ़ा से बोल दी कि देखो अम्मा, एमहा पानी में बार मिलाए के दिहे बा कि तोहरे गटई में जाए बझाए जाए और तू उल्टी डाको पोको और बीमार होई जाओ। हाँ, ऐसे ही करी थे। तूर लिहन बार, अब लाओ डाल दी, डाल दिहन बार। अब चली बूढ़ा के दे दी। अम्मा, हे अम्मा। का हो दुलहिन? अम्मा हो, छोटका पानी भेजाए हैं, हेलो पी लियो। हाँ, लाओ दुलहिन लाओ, वैसे भी प्यास लाग रहा, लाओ। अरे, अरे अम्मा, तनी रुको तो। अब दुलहिन। अरे ये अम्मा, गिलासवा पनिया में देखो केतना बड़का बार बाटे, दादा रे दादा। अरे हाँ, अरे दुलहिनिया, जौन बड़का बार बाटे गिलासवा पनिया में। देखियो अम्मा, केतनी फूहर तहारी छोटकी पतोहिया बाटी, का जनी जानबूझ के डालिस कि अनजाने में होई के दई दिहिस ऐसे, हैं? कहूँ जानबूझ के ना दिए हुए अम्मा, कि ऐसे तू पी लियो पानी, तोहरे गटई में फंस जाए और तू बीमार होई जाए उल्टी पुल्टी करत करत। हाँ अम्मा? अरे राम रे राम, हम तो बहुत नीक जानत रहन ओका, और ऐसे कह सकती, हमरा तो विश्वास नहीं हुअत बाटे। अरे अम्मा, केहू के माथे पे थोड़ी ना लिखा रहत है कि ये यही मेर का बाटी, उ तो भगवाने जाने कि तो नहीं जाने कौन मेर का बाटी। लेकिन अम्मा हो, हमें पूरा विश्वास बाटे कि जानबूझ के तुहे दिहिस है। हाँ, कि ताकि तू पी लियो पानी और गटई में तोहरे फंसी जाए, उल्टी कुल्टी करो और खटिया धई लियो। तुहे देखे जरा सुलगत बाटी छोटकी अम्मा। ऐसे कैसे हम खटिया धई लेबे? उनका राज चलत बाटे का? रुक जा, उन्हें बुलावत है, सीधा करी था ना उन्हें हम। छोटकी, ए छोटकी। का हुआ अम्मा? है आ भतार काटा, बताई था का भय। का भय अम्मा, काहे इतना गुस्सान हियो? ई कौन मेर का पानी लेके आए है रे हमें पिए खातिर छोटकी? हैं? इम बार बार पड़ा बाटे। मने का चाहत बाटी कि हम बीमार होई जाई पानी पी के बार बार वाला? हमरे गटई में जाए फंस जाए, हम उल्टी पुल्टी करी और खटिया धइली बीमार होई जाई? ये चाहत बाटी का? अरे अम्मा, ई कैसन बोलत बाटू? हम काहे पानी में बार बार मिलाए के लेके आइब? हैं? हम काहे चाहब कि तू बीमार होई जा, खटिया धई लियो? हैं? खटिया धरे तोहार दुश्मन अम्मा, देवे वाली। अम्मा हो, तुहू बहुत बदल गया बाटिउ। जब से छोटकी आए बा ना, तब से हर चीज तू ही छोटकी से, छोटकी हई ले आ, छोटकी हई ले आ, छोटकी छोटकी किए रहतिउ। बड़की तो जैसे मर मराई गए बाटी, ओका बोलइबे नहीं करतिउ। अरे दुलहिन, अब सोची था कि तू इतना साल तक संभारिउ, अब छोटका आए हैं तो वह संभारे, देखा सुने, ई नाते उन्हें हम हमेशा काम बूत कराइत रही था, बोलत रही था, ई कैलो, ऊ कैलो, हरदम बोलावत रही था। मने इतने साल से करत धरत नाई थकेन, अब छोटका आई गई तो का वो तिनी भर ऊपर नीचे कैली है तो हमें बहुत ऊ मिल जाई वारा। अरे अम्मा, अबहिन हमरे जांगर जूंगर बाटे, हम कई लेब, कहूँ बुढ़ाए नाई गए कि जांगर हमार घटी गा बाटे। छोटकी, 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 छोटकी किहे रहतिउ। देखियो, ये छोटकी काव कई दीस। अब से कौनो भी चीज चाही अम्मा, त हमें बोलावा किहू। हम लाइके कुल चीज तुहें दियाबा, ठीक? ठीक है दुलहिन, बैठा, हम लइके आवत है पानी दूसर। अब दुलहिन ले आओ तनी साफ सुथरा एकदम ठंडा पानी, तो बड़ी तेज से पियास लागे। इतना बोलत बोलत गटइया सुखाई गा बाटे। जा दुलहिन ले आओ, जा। ठीक है अम्मा। जा बूढ़ा टूढ़ा, हम तो सोचन कि अब मरबू गरियबू, हाँ, भगाइबू, लेकिन ऐसन कुछ भय नहीं, प्लान हमार फ्लॉप होई गए। ठीक है, चलो, कौनो बात नहीं, अब से नहीं तो 2-4-10 दिन में कोनो न कोनो फिर से तरकीब लगाइब हम। एक हफ्ता बाद। बड़की, ए बड़की दुलहिनिया। का भय अम्मा? दुलहिन हो, हले हई पकड़ा ता, ई आयुर्वेदी वाले डॉक्टर आए रहिन बगियावा में, तो दवाई लेके आए हैं, ई गैस का दवाई हुआ है, तो हमार जब खाना वाना दिहू ना, या छोटकिया तू ही, तो ई थोड़े से मिलाई दिहू, तो हमरे गैस नहीं बनाई, आ डॉक्टर कहत रहा। ठीक है अम्मा, मिलाई दिया करब, जब आपके खाना दियब तो, चाहे हम दियब, चाहे छोटकी दिए, तो मिलाई दिए, ठीक? हाँ, छोटकी के भी बताई दी था अब्बे। हाँ, हाँ, दुलहिन, बताई दिहू, और ध्यान से मिलाई के दे दिया किहू, खाई लियब ना, हमरे बहुत गैस बनाई लिया था, तो दिक्कत होई जात है। ठीक है, ठीक है अम्मा, करो, करो, आराम कर लियो, कर लियो दुलहिन, कर लियो। जा ये बूढ़ा टूढ़ा, हमरे हाथ में ई चूरन पकड़ाई के ना, हमरे दिमाग में एक ठो तू आइडिया दे दिहू, आइडिया। ई गैस का दवाई ना हमेशा, हमेशा के लिए तहार गैस बंद कई दिए। हाँ, चली थे ई गैस के दवाई में हम थोड़े से जहर मिलाई दे, जहर, और ई पुड़िया दे दिए देवरानी का, कह दिए कि एका धई दियो, और जब जब अम्मा के खाना दिहू तब तब वही मिलाई दिहू, और जब अम्मा के खाना दिहे, अम्मा के तकलीफ होई, तब हमार आइडिया काम करी अपन खेल खेले खाती। फिर होई छोटका के ई घर से हमेशा हमेशा के लिए विदाई। ज्यादा मात्रा में नाय मिलाई, थोड़ा ही से मिलाई, जानो खाली बस बूढ़ा बेहोश होई जाए, नाम आई जाए कि देवरान जहर मिलाई है बस। हाँ, उनका नाम बदनाम कर दी, बूढ़ा जानो घर से धक्का मार के निकाल दिया है। बड़की जिज्जी, अरे मोरे मैया, ई कहाँ से आई का फाट पड़ी हमार देवरनिया, कहूँ देख न लिए, अब कैसे छुपाई? का छोटका? अरे जिज्जी, इतना काहे तोहरे पसीना छूटत बाटे? काहे इतना चौंकी हो? अरे, कहाँ पसीना छूटत बाटे? उ अचानक पिछवे से बोलाई लियो ना, तो हम डराई गन कि किया हुआ, बस और कुछ नहीं। अच्छा जिज्जी, ई का हुआ जिज्जी तोहरे हथवा में? अरे छोटका, तोहरे लगे ही हम आवत रहन। ई दिहे रही बूढ़ा हमें दवाई हुआ गैस के, तो तुहे देवे आवत रहन गैस के दवाई। लेकिन हमें कहाँ गैस वैस बनावत है जिज्जी? अरे तुहे नाई बनावत है, बूढ़ा का बनावत है। तो बगियावा में कोनो आयुर्वेदिक डॉक्टर आए रहा, तो वहीं से लेके आई है, कही है कि खाना वाना में तिनी भर मिलाई के दे दिया किहू, तो हमें गैस नाई बनाई। ले, ले जाओ किचन में रख दियो, चाहे तू दियो अम्मा के खाना तो तिनी भर मिलाई के दे दियो, या फिर हम देब तो हम मिलाई के दे दियो, लियो। ठीक है जीजी, लाओ, वैसे भी खाना खाए का अम्मा का त टाइम होई गा बाटे, हम जाते रहन खाना परसे अम्मा खाती, तो थोड़े से मिलाई दिया भाई। हाँ छोटका, ज्यादा नहीं, बस थोड़े ही से मिलायो। ठीक है जीजी। हाँ छोटका, जाओ, बूढ़ा का सेवा जितना करे के रहा ना, कई भाई, आज ना ई तहार आखिरी दिन होई घर में, आखिरी। आज तुहा ना ई घर से हम निकलवाई के ही रहब। ए अम्मा, अम्मा हो, हेलो, खाना खाई लियो। ला दुल्हन, लाओ खाई ली। का बनाए बाटियो? अम्मा, आज तोहरे मनपसंद के खाना बनाए है, कढ़ी भात। अच्छा किहू छोटका दुल्हन, हमार बड़ा दिन से मन कहत रहा खाए का। हम बोले ही वाली रहन कि कढ़ी भात कौनो दिन बनाए डारो। निक किहू जौन बनाए दिहू, खाई ली था, आज पेट भर के खाना खाबे। अम्मा खाई लिया, हम पानी लेके आवत है। ठीक है दुल्हन। कैसन तो लागत बाटे करछाइन करछाइन खनवा। अरे रमुआ, अरे रमुआ, ई कैसन अखिया से मनवा निहार होई गए। बुढ़वा काहे सनसनात बाटे। अरे मोरे मैया, अरे दादा हो। अरे बड़की, ए बड़की दुल्हनिया, अरे जल्दी आ रे। अरे मोरे बापा रे बापा, ई का होई गए हमरे बूढ़ा के? कैसन खटिया टेढ़ बेढ़ लेटी बाटी। अम्मा, ए सासू अम्मा, का भय? हे अम्मा, सासू अम्मा, बोला कुछ अम्मा, अम्मा हो। का होइगा दादा बूढ़ा का? छोटकी, ए छोटकी, जल्दी आ दौड़ के ता। का भा बड़की जीजी, का भय? अरे छोटका, बूढ़ा का कुछ गंभीर बीमारी नाई बा, एकर कुल का टेंशन ना लियो। लेकिन डॉक्टर कहत रहा कि तोहरे खाने में जहर मिलावा रहा, जहर। हाँ, जौन तू खाते ही बेहोश होई गए, हम उसे गाज वाज फेंक दिए रहे। उ तो हमार अच्छा बाटे कि टाइम से हम आई गए और लादी के तुहे लेके चली आइन हॉस्पिटल, नहीं तो डॉक्टरवा कहत रहा कि 2 मिनट अगर लेट होती तो तहार बूढ़ा टाँय टाँय फिस होई जाती। का बात करत हो दुलहिन? हमरे खाना में जहर मिलावा रहा, लेकिन के मिलाई देई? के मिलाई दी के अम्मा? तुहे नाई मालूम बाटे का? खनवा के लाई तुहे दीस है? हैं? तुहे एक दाईं नहीं, दूसरा चक्कर हुआ तुहे मारे के कोशिश किया गा बाटे। हाँ, देखे रहू, ओई दिन कैसे पानी में बार डाल के दिए रही, आज जहरवा डाल के खाना में दे दीस कि टाँय टाँय फिस हो जा। पता नहीं कौन दुश्मनी बाटे जौन अपन दुश्मनी अदा पूरा करत बाटी हो। दुलहिन, तो बड़ा टेंशन वाली बात हो गई। कैसे हम अपने घर में नहीं करे लायक बाटे। दू दाईं तुहे मारे के प्लान की थी, तो तीसरको दाईं तो कोशिश करी तुहे मारे के। अरे सही कहत बाटी, सूती बैठी रहबू, कहूँ गटइया दबाई दी, नहीं तकिया धई के तुहे मुँह धई के दबाई दी, मर जाबू तब का होई अम्मा? अरे नाई, नाई, बड़का दुलहिन, हम मरे नाई चाहित है। अबहिन हम अपने नाती पोता का मुँह देखले नाई है, अब मरी जाब हम? नाई, नाई, अबहिन हम नाई मरब, ओका हम घर में रही नाई देबै। हम चली थे ना, चली थे, बेटवा लगे फोन लगवाई थे, हमें बेटवा ओका घर से निकाले मारी का। अब आयो ना बूढ़ा लाइन पे, ये तो हम चाहित है कि ओका मार के निकाल दियो और घर में फिर हमार चलाए। हाँ, हम डुडुआई खाई, अकेले रही। अबहिन तक बड़की जिज्जी लइके आई नाई अम्मा का। का होई गा है अम्मा का, जौन खाते घरी में खनवा बेहोश होई गई? कहूँ उनका कोनो बड़ा बीमारी उमारी तो नाई होई गा हमरा बूढ़ा का? आ अम्मा, धीरे धीरे आओ, धीरे धीरे। अरे सासू अम्मा, आई गयू। हट जा हमरे आँखी के सामने से छोटका, तोहार तो हम मुँह नाई देखे चाहित है। तू तो चौंकी गई होबू कि बूढ़ा कैसे चल के आवत बाटी, काहे नहीं टिट्ठी पाई, हैं? तू तो टिट्ठिया पे हमें लेटावे के कोशिश किए रही ना। ई कैसन का बोलत बाटिउ सासू अम्मा? हम काहे देख के चुम्मा होई जावे? हमें तो खुशी बा कि हमार सासू अम्मा चल के आई गई। ज्यादा जान के अनजान ना बनो छोटका। खनवा खाते अम्मा काहे बेहोश होई गई हैं? जानते हो कुछ? डॉक्टरवा कहत रहा ना कि खाने में जहर मिलावा रहा, जहर। जहर मिलावा रहा? लेकिन जहर के मिलाई दीस अम्मा के खनवा में? हाँ, बड़की जिज्जी? ते मिलाए रहे रे, गोरहरकी, तही तो मिलाई के दिए है। खनवा परस के तही तो लाई के दिए है, तो के मिलाई? ते नहीं मिलाई बताओ। अरे मोर सासू अम्मा, मोर सासू अम्मा, हमरा पर विश्वास करो, ऐसन कुल काम हम नाई कर सकतन। हम काहे जहर मिलाई के दियब भला? हमें इतना मानत हूँ, मोहात हूँ, हमार महतारी के जैसे हूँ, हम तुहे मारे के कोशिश काहे करब हमार सासू अम्मा? ऐसन हम कुछ नाई किए है, हम जहर वहर नाई मिलायन है। बड़की जिज्जी जौन हमें चुरनवा दिए रही, कहत रही कि अम्मा का गैस का दवाई हुए, इतनी बार खनवा मिलाई के दे दिहु, बस उहे हम मिलाए रहन और कुछ भी नाई मिलाए रहन। सासू अम्मा, हमार विश्वास करो। हाँ तो अम्मा हमें दिए रही चुरनवा ना, कह रही कि खाना मिलाई के दिहु, तो उ हम तुहे दे दिहन। अब तू अम्मा का और मिलाई दिहु, उ तो तू ही जानबू ना। बड़की रे, कुछ बोले बोलावे से कौनो मतलब नाई बा। एक काम कर, एकरे भतारे लगे फोन लगाओ, लगा फोन, हम आज के आज उन्हें बुलवाई थे और फैसला कराई थे। हाँ, कि तो ये रहिए घर में, कि तो अब हम ही रहबी घर में। ठीक है सासू अम्मा, हम लगाए के दी थे फोन, बतुआई लियो। ले अम्मा, लगाई दिए ई फोन इनके भतारे लगे, ले बतुआओ। हेलो बेटवा, खुश रहा, खुश रहा बेटवा। हम नाई ठीक हई बेटवा। अब का बताई, तहार दुलहिन हमें दुई दाई मारे के कोशिश की है। जब नाई, एक दाई तो पानी में बार मिलाई के दी कि पी लिया बूढ़ा, गटे गटे में बझाई जाए, उल्टी पुल्टी करे, बीमार बीमार हो जाए, और दूसरके दाई तो खाना में जहर मिलाई दीस है तहार दुलहिनिया, तहार मलकिनिया जौन बाटी गोरहरकी। हाँ बेटवा, हम तो कहते आज के आज आओ और फैसला करो। हम ना रखब एका अपने घर में। अब तो तू ही फैसला करे के बाटे, माई के रखबो कि मेहरी के। हाँ, कब तक आइबो? सजवा भरे माई जाबो? उड़ के आइबो का? अब चाहे जैसे आओ भैया, लेकिन आज के आज आवे के बाटे, नहीं तो रात बिरात हुए ही हमें मार डारे फिर से कोशिश करे। हाँ, हमें तो डर लागत बाटे ऐसे अब। हाँ भैया, आओ जल्दी। कैसे अब हम विश्वास दिलाई अम्मा के कि हम नाई डालन है जहर उहर खाने में? का बताई अब हम का करी, कुछ समझ में नाई आवत है। एनहू के लगे फोन लगाई दीन, अब ओनहू औते हमरे ऊपर बरस पड़िहे, मरिहे गरिहे, भगाई दिए हमें ई घर से। अम्मा। अरे बेटवा, आई गयो? हाँ माई, हम आई गए अब, हम आई गए। ते टेंशन लिहे भर ना एको पैसा का। अब उन्हें हम बताई थे कि जहर मिलावे के सजा का हुआ था। कहाँ बाय, कहाँ बाय उ? अरे देवर भैया, वो तोहरे पीछे में देखा, कैसन हुड़िया से खड़ी बाटी, वो हई, वो देखा। का बहरियन खड़ी बाटू? यहरे ना, यहरे ना, यहरे ना। हे हो, हमार विश्वास करा, हम अम्मा के खाने में जहर वहर नाई मिलाई के दियन है, और पानी में हम बार वार भी नाई डाल के दिए रहन। पता नहीं कैसे का होई जाता बाटे, कुछ समझ में नाई आवत है। हमार विश्वास करो, हम नाई मिलाई। हमरे माई के मारे के कोशिश किए है, हैं? तोर हिम्मत इतना, तोर इतना हिम्मत रे, हैं? ते निकल जा, निकल जा हमरे घर से, हमेशा हमेशा के लिए हम तोका नाहीं रखब अब अपने घर में। रख, निकल। इतने साल से हमार भौजाई कुल सम्हारत ही, कबो शिकायत का मौका नाहीं दिहिस हमार भौजाई। आ एक ठू ये साल भर नाहीं भय, आ ये अउते बस कांड करत बाटी, हमरे माई के मारे के कोशिश करत ही। आज का आज हमरे घर से निकल जा, नहीं तो हम तोहार मर्डर कर दियब, समझियो? इतना मेहनत करे के बाद आज ई दिन आए है कि जौन देवर बबुआ एका मार के खदियारत बाटिन। अब पूरे घर में हम टांग पसार के अकेले अकेले रहबै। अरे ए देवर बबुआ, छोड़ा, छोड़ा, मारा पीटा ना, मारे पीटे से का होई? नाहीं भौजी, इन्हें मार के खदियारब हम, मार के। ऐसे थोड़ी ना भेज दिया भाई, मारे रहब ना दो चार 10 दिन, तब घाव रही ना, दर्द होई, तब ना मालूम पड़ी कि काहे हम मार खाए ना ससुरारी में। अरे देवर बबुआ, मारा पीटा ना, जौन एक्शन लेवे का बाटे उ जल्दी से लियाओ। हाँ। एक्शन तो हम ले चुका है, ई घर में नाहीं रही, एका हम नाहीं रखब, ई निकल जाए ही लागे हमरे घर से, निकल जा, कहा थे निकल जा। हे हो, ऐसे ना करो, हम कहाँ जाबे, हम कहाँ जाबे, हम नाहीं जाब कहूँ, हम ही रहबे। ई हमार ससुराल हुए, हमार घर हुए, हमार परिवार हुए, हम छोड़ के नाहीं जाबे, हमार विश्वास करो, हम कुछ भी गलत नाहीं किए हई। सीध कायदे से चली जा, नहीं तो पर डंडा से मारब मारत ना, नैहरे तोहरे छोड़ के आइब। अम्मा, निकाल दिए ना का घर से, अब तुम्हें कोनो डर नाहीं बाटे, अच्छे से रहो, करो, खाओ। भौजी तो हैया बाटी ना, अपन देखभाल करी तोहार अब। हाँ, हाँ, देवर बबुआ, काहे नाहीं? मने तोहार मेहरारू नाहीं आ रही तो हम ही तो कुल करत रहन, देखभाल करत रहन, संभारत रहन। हाँ, तब का भौजी? भौजी रे, उ कुल बेगवा में ना, एका खरती हम कुल साड़ी, कपड़ा और झुमका झाला कुल खरीदे रहन, चुड़िया तरकी। तो अब तो उन्हें भगाई दिहन मार के। एक काम कर भौजी, ते धइले, धइले कुल ले जा, अपन पहिन ओढ़। अरे नाही देवर बबुआ, अबहिन गुस्सा का तान भगाई दिए हो, दो चार साल, 6 महीना, एक महीना में तो अइबे करी तहर मेहरिया, फिर पहिनी ओढ़ी, हम काहे पहिनी ओढ़ी, तू लइका आए है तो? ए भौजी, मेहररुआ ना टेहररुआ अब लइका आइब, अब वहीं रहा, सपना देखा अब यहाँ पे आवे के लिए। और काहे हम तहार नहीं कुछ लागी का, हैं? तू नहीं हमार लावा पहिन सकती हो? अरे देवर भैया, काहे नहीं पहिन सकी थे? पहिनब, पहिनब, जरूर पहिनब। हाँ दुल्हनिया, ले जाता पहिन ओढ़, जौन मन कहा तौन खा पी, आपन नारियल पानी बनाए दी थे, काजू बादाम कुल ले आई थे, आपन करो, खाओ, अच्छे से रहो। हाँ दुल्हन, अब तुही कुल करे का बाटे, त आपन ध्यान दियो खाए पिए का। हाँ, खाबू पीबू तब त हमार देखभाल करबू, घर का कुल काम करबू। ठीक है अम्मा। अब बड़का हो, जौन उस दिन सड़िया लेके आए हैं दुइ ठू, और जौन तुम्हें पसंद रहा झटक के लेके वो गोरहर को जौन चली गए रही, एक काम करो, बक्सा में अपने धरे हुए बक्सा तूर के आपन साड़ी कुल ले लो। जा, जा दुल्हन जा, पहिना ओढ़ो, अच्छे से करो खाओ। हाँ, तोहरे ऊपर हमें भरोसा बाटे, भतार काटवन के ऊपर हम बहुत तान तूरे रहन ना, हमार तान तूर दी हुआ है। ठीक है अम्मा। अब भौजी हो, वही बेगवा में ना थोड़ा गिल्ला कपड़ा बाटे, ओका ले जाके फैलाई दियो। ठीक है भैया। अब परा हमरे करेजे पे ठंडक, बहुत खुशी, बहुत खुशी हुआ त बाटे। बूढ़ा देखो कैसन कहत बाटी कि जौन मन कहे तौन खाओ पियो, सड़ियो जौन लइके आ रही वो कहत बाटी कि तू पहिना ओढ़ा लइ जाई का अपन ओकर बक्सा तूर दियो। दियोर बबुआ एतना कुल साड़ी कपड़ा जेवर पात कुल लइके आए बाटिन, कहतिन भौजी तू लइ लियाओ। अब हमार त मौज ही मौज है, ये मौज त हम हेरत रहन, अब मिला जाई का जब उ गाय गोरहर की तब। फैलाए दिहन दियोर बबुआ के पूरा बुसट, बुसटिए बुसटिए रहा, कुल फैलाए दिहन घामे में, अब झुराई जाई। अब यही से हमार दिन ना अच्छा जाई अच्छा, हम बहुते खुश हई, बहुते खुश हई। आहा, केकर फोन आई गए? अरे, ई त हमार बचपन का सखी हुआ है, बड़े दिन के बाद फोन किही। लाओ देखी का फोन करे हैं। चली देखी भौजी का करत बाटी ऊपरा, कब से कपड़ा गए ही फैलावे, खाना भूख लाग बाटे हमरे, औती जल्दी से खाना परस देती हमें। चली हम ही बुला लाई भौजी के। हेलो, हाँ सखी, हम भानुमती बोली थे। हाँ, हाँ, भानुमती, हम पहचान गयन। का हो सखी, न कहियो फोन न सोन, तार हाल चाल नाहीं मिलत है हसाइत। अरे बहिनी, का करी, घर गिरस्ती में परेशान रहन, इही नाते नाहीं फोन सोन कर पावत रहन। लेकिन आज से ना, अब दूसरिया तीसरिया तोहरे लगे हम फोन करबै, ठीक है? काहे कि हम बहुते खुश हई, बहुते खुश हई। अच्छा, बहुत खुश है, का बात है, खुशी का का राज है? अच्छा त भौजी केहू से फोने में बतुआत ही तब कही काहे ना लेट होई गई नाई। अरे अब पूछते हो तो बताई दी थे, ई खुशी का राज ना हमार देवरान हुए, देवरान। देवरान? अच्छा, अच्छा लागत है तोरे देवर के शादी बा है, आ तार देवरान आई तुम्हें कुछ करे धरे नाई देती, यही नाते ना। बा, ऐसन कौनो बात नाई बाटे। खुशी का राज देवरान ई नाई वजह बाटे, ई वजह बाटे कि आए तो रही शादी कई के, लेकिन खदुरवाए दिहन, खदुरवाए। हाँ, उनके आवे से ना हमरे घर में बंटवारा हुआ तरा, बंटवारा हर एक चीज ही के। बूढ़ा चाहे जौन कुछ लावे, हमार आदमी लावे, देवर लावे, त दुई दुई हिस्सा लागत रहा। और वे नाई रही त कुल हमें अलगट्टे मिलत रहा, हमें मजा आवत रहा, हम खुश रहन। लेकिन जब से वे आए रही ना, तब से कुल चीज में हिस्सा, दुई चीज बंटवारा हुआ रहा। आ सखी, हमसे तो बर्दाश्त नाहीं हुअत रहा, काहे कि जौन दुलार प्यार और खाब पियब पहिनब ओढ़ब कुल हमें मिलत रहा ना बूढ़ा से परिवार से, उ बटि गए रहा बटि, तो हमसे ना बर्दाश्त हुअत रहा। ई नाते खूब बढ़िया चाल चलेन है और भगवाई दिहन उन्हें। देवर हमार ऐसन कीन ना कि खदियर दिहिन खदियर मारि के। अरे सखी, ऐसन काव कइ दिहु जौन देवर बबुआ तहार घरे में से निकाल दिहिन तोहरे देवरान का? अच्छा, जाने चाहती हूँ कि हम काव किएन है, कैसे किएन है? त सुना, पहिले तो हम अपने बूढ़ा का नजर से अपने देवरान के गिरावे के कोशिश किएन है। हाँ, पहिले पानी में ना बार मिलाई के बूढ़ा के दिहे रहेन। हाँ, फिर बूढ़ा हमार आग बबूला होई गए रही। हाँ, बरत रहबे की उनके अंदर आग बरते रहा, हम और उहिन घी डाल दिहन। अब बूढ़ा के नजर में तब देवरान गिर गई। अब ई तो प्लान फ्लॉप होई गए रहा, बूढ़ा हमार निकाली नहीं, ज्यादा गुस्सानी नहीं, चिल्लानी नहीं, पहला गलती रहा ना, तो माफ कर दी। अब फिर काव किहू, जेसे तोहर देवर घर से निकाल दीन सखी? अरे काव करे के रहा काव, एक दिन हमरे गांव गढ़ी में ना आयुर्वेदिक डॉक्टर आया रहा फ्री वाला, तो वहीं से हमार बूढ़ा ना अपने गैस के दवाई लेके आ रही, चूरन चूरन, उहे हमें लाई के दिही, कही कि दुल्हन एका धई दियो, खाने में हमें थोड़ा थोड़ा मिलाई के दियो, हमरे गैस नाई बनाई। तो हम काव किहन कि वही में तनी भर जहर मिलाई दिहन। हाँ, कम डाले रहन कि खाए मरे ना, बेहोश उहोश खाली होई जाए, बस उतने डाले रहन। और ले जाए के उहे दवाई हम दे दिहन देवरान के, और ऐसे बोल दिहन कि खाना जब दिहु अम्मा के तो तनी भर मिलाई उलाई के दे दिहु। अब देवरान का किहे, खाना निकाली और तनी भर मिलाई के ले जाए के अम्मा के दे दी। अब अम्मा खाते बेहोश होई गई, हम डॉक्टर के लगे ले गए, अब बोल दिहन कि अम्मा जौन खाना लाई छोटकी दिए रही, ओमा जहर मिला रहा, जहर। फिर सखी? फिर काव, हमार बूढ़ा तो आग बबूला भई, और हमहू अपन लगायन बझायन। ओकरे बाद में देवर बबुआ लगे फोन लगाई के, देवर बबुआ आइन, लात घूसा मार पीट के भगाए दीन। और का? फिर से हमार हमें राजपाट कुल मिल गए। अब कौनो चीज आई तो दुई में थोड़ी ना बाटी, अब जौन आई कुल हमरे रही, हमरे। अच्छा भौजी, ई षड्यंत्र कुल तोहार रहा है, अब फंसाई दिहु हमरे मेहरारू का। बताओ, उ केतना रोवत रही, गिड़गिड़ात रही कि हम कुछ नहीं किए, हमार विश्वास करो, विश्वास करो। आ हम एक ठो पागल अपने भौजाई के कहे में आई के अपने मेहरारू का हम भगाई दिहन। बताओ, अपन जिंदगी हम खराब करे चला रहन भौजाई के चक्कर में। अब इन्हें हम बताई थे भौजी। अरे देवर बबुआ, कब आए हो अपना? अपने सखी से बतुआत रहू भौजी, कुल अपन सच्चाई जौन उगलत रहू तबे। सच्चाई? कैसन सच्चाई देवर बबुआ? ज्यादा जान के अनजान बनावा ना भौजी, समझू? हम कुल जानी के अब सच्चाई कि तहार सच्चाई का बाटे, हमरे मेहरारू का सच्चाई का बा, क्या सच बात है और क्या गलत बाटे, अब कुल हमरे देखात बा, कुल समझ में आवत बा। चला अम्मा लगे चला, चला भौजी चला, चलो कहा थी भौजी, चला। चल बे दादा, छोटकी का सच्चाई सामने आई गए, नहीं तो हमें मारे का पूरा कोशिश किहे रही। आ भौजैया, आ, अम्मा के जौन आँखी पे धूर झोंके बाटियो ना, अबे धूर साफ हो जाई। आ। देवर बबुआ, छोड़ा हमार हथवा, इतना कस के पकड़े बाटे, दर्द हुअत बाटे, हथवा छोड़ा देवर बबुआ। अरे बेटउआ, ई का करत बाटे? ई त काहे बड़की दुल्हनिया के हथवा पकड़ के कस के खींचे है, हैं? अरे अम्मा, तहारी बड़की पतोहिया जौन बाटी ना, बड़ी चालबाज बाटी, बड़ी चालबाज बाटी। चालबाज बाटी? का किहिस बेटवा? अम्मा हो, जौन पानी में तुहें बार मिला रहा ना, ई भौजैया किहे रही भौजैया, ना कि हमार मेहररुआ। और जौन तुहें खाने में जहर मिला रहा ना, उ मेहररुआ नाई हमार, यह जौन बाटी भौजैया मटकी, यह कुल किहिस है। का बात करत है बेटवा? ई हमें मारे के कोशिश किहे रही बड़की? हाँ अम्मा, हमार दुल्हनिया रटते रहि गए कि हम कुछ नाई किए, कुछ नाई किए है, हमरे ऊपर विश्वास करो, विश्वास करो। लेकिन ई भौजैया ना हमन के आँखी पे धूर झोंके रही, धूर। हमरे सबके समझ में नहीं आवत रहा कुछ। हे माँ, माता जी, का रे बड़की दुल्हनिया, तैं ऐसे काहे किहे है, हैं? काहे ऐसे तैं झूठा झूठा इल्जाम लगाई के फंसाई दिहे छोटकी का? उहे हम सोची कितनी सीधी सादी हमार छोटकी पतोहिया, ई कैसे हमें मारे का कोशिश कई दिहिस। अम्मा, हमें माफ कई दियो, हम लालच में बहक गए रहन। कौनो भी चीज आवत रहा ई घर में, त बंटवारा हुअत रहा, दुई हिस्सा लागत रहा। उ हमसे नाई बर्दाश्त हुअत रहा, चाहे खाए वाला चीज हुआ, चाहे पहिने वाला हुआ, चाहे ओढ़े वाला हुआ, कौनो भी चीज आवत रहा त दुई हिस्सा लागत रहा। हमें बिल्कुल भी अच्छा नाई लागत रहा, ई नाते हम ओका झूठा झूठा इल्जाम लगवाई के भगेत दिएन कि फिर से हमार राजपाट पहिले जैसे होई जाए। अरे भौजी, ऐसा तो रहा नहीं ना कि उही खरती खाली आवत रहा, तोहरे खरती नाई आवत रहा। आवत रहा तो दोनों जन खरती आवत रहा ना। तो ऐसा कौन तोहरे मन में पाप आई गए, इतना लालच आई गए कि तू हमरे मेहररुआ का ऐसे झूठा झूठा इल्जाम लगाई देबू? आखिर हमार जिंदगी तो खराब करत रहियो। तवा तो टेंशन ना ले, जिंदगी खराब करत रही ना तुअर, तो इनका जिंदगी हम का बने दिया भाई, इनका जिंदगी हम खराब करब। हमरे छोटकी पतोहिया जैसे भगेदवाए हैं ना, अब इन्हें भगेदब। निकल जा हमरे घर से बड़की दुल्हनिया, निकल जा तैं। अरे अम्मा, ऐसे ना करो, हमें माफ कर दियो, हमें माफ कर दियो अम्मा। नाई बड़का, तुहे तो हम माफ ना करबे। आज अगर हम तुहे माफ कर दियब ना, तो तोहार मन बढ़ जाई, मन। हाँ, अबहिन हमरे चार बेटवे हैं, चार। अबहिन एक्के बियाह के लइके आए हैं, जब एक्के में ई हाल रहा, जब चारों पतोहिया सुनी नाहीं का भौजी, अम्मा काव कहिस है? हैं? सुनी नाहीं? निकल जाओ, निकल जाओ ई घर से। हमरे मेहरारू का ना तोहार परछाई भी नाहीं पड़े दिया भाई। तू निकल जाओ, हम लेके आइ जाब अपन मेहरारू। तू निकलो यहाँ से। निकल जा मोटकी, कहत हई, निकल जा, अखिया समनवा से दूर होइ जा हमरे। जैसे करनी वैसे भरनी, जौन करम किहे रहू ना, वो आज नाहीं बिहान तो पता ही चलत ना। ये का जानत रही कि ऐसे हम फंसाई के दूसरे का, फिर अपन हम मौज से रहबे। जे दूसरे के लिए गड्ढा खोदत है ना, वो खुदे वो गड्ढा में गिर जात है। जैसे हमारी भौजी आज गिर गई, हमरे मेहरारू के लिए गड्ढा खोदे रही ना, खुदे गिर गई ना।